मजनू भाई। हाँ। बड़ा तेज गर्मी होत है यार, ठंडवा पिए के बाद सारा गर्मी दूर होइ जात है। अरे तो ई पावरदार है भैया। स्टिंग ठंडवा हो तो और डेंजर रहा, ई तो जीरा हुए। अरे ई कुल पचाए दिया था, जाने हो। हेलो, पियो। नमकीनिया ना लिहो यार, बहुत गलत। बा, जानत है, पैसा कौड़ी जेबी में रहत ना है, यह बहुत बड़ी बात है कि ले लिहन है। मने बेवड़वन का देखा तो उन्हन दारू के साथ चखना चाही, तो हमरन के लिए नमकीनिया चखना हो यार। अरे, वंधन के चाहे जहाँ से जोड़ाई जात है सजवा के बेवड़वन के पैसवा, समझो, हमन के कहाँ जोड़ाई जाए। अब तो ये जल्दी पियो, यहाँ से निकला जाए। अभिन काहे से हमें जेबी में पैसा है नाई, अभिन कको से बताए ना हन कि उधार खाता में लिख लियो, वैसे इतना पैसा बाकी हन। अब तो पारा चढ़ गया कको। तो का करी, कौनो विषय बरदा के चला जाई थे, निकल जाई थे। ठीक है, पी लियो। हेलो, का? चलो। हाथ डुबो तो। ए काका! का बाऊ? अरे काका, खाता में लिख लियो। हैं? खाता में? हे टिल्लुआ, रुक, रुक, हियाँ, हियाँ सारे, हियाँ। देखे भड़क गए। का हो काका? कहो ससुर, धर्मशाला बनाए हो, पहिले से पूरा कापी उधारी से भरा पड़ा है, फिर तू 20 रुपया लिखावे जात हो, यही लागे पैसा 20 रुपया निकाल दियो तब जायो। अरे काका, तोहार कब्बो पैसा हम बझाया हन? बझाए नाहीं हो तो मने हमहू के तो सामान वामान लावे के रहत है। हाँ, तो अबकी दाईं ले लियो, अबकी आई तो। अब फिलहाल लिख लियो। लिख तो लीत है आज सरऊ, लेकिन दोबारा आयो तो सामान लेके पहिले बताए दियो कि हमें उधार लेके है, नहीं बहुत बुराई होइ जाई। सारे बेईमान, एनरहिन के चक्कर में पूरा दुकान हमार भरभस्त हुआ जात है। मने बगलिए होटल खोले रहन, उहो धसि गए। लागत है ही बेईमानन के चक्कर में हमार इहो दुकान भस्त होइ जाई। सारे बर्बाद करे पे एकदम तुला हैं। वह देखो, गुटखा खतम है, और साबुन खतम है, पैसा को देखाते नहीं है, पता नहीं कहाँ भरती चला गए। ए सारे एक तो उधार खाए वाले पता नहीं कहाँ से आए आए, दिन खराब कइ देत हैं। एको दिमाग नहीं काम करत है। काका नमस्कार। नमस्कार, नमस्कार। के भैया? काका बिस्कुट दे दो 10 वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। हम तो कही हमरे रिश्तेदार आइ गयो, नमस्कार, नमस्कार करत हो। अरे नाय, नाय, रिश्तेदार नाय होई भाई, लेकिन अब गाहक होई तो रिश्तेदार ही मानो। नहीं, नहीं, ठीक है, हेलो, 10 ठो रुपया लाओ और जाओ अपन काम करो भैया। अच्छा, अच्छा, ठीक है। यह लो काका। हाँ। और यह 100 रुपया और धइ लो। हैं? ई 100 रुपया कैसन भैया? ई 100 रुपया हम आपके बाकी रहेन। बाकी रहा? एका अपने दुकाने पहली बार देखित है। अच्छा, कैसन रहा बाबू ई 100 रुपया? हम तो नाई जानित है, हमरे जानकारी में नाई है। ए काका, कुछ साल पहले आप होटल खोले रहे हो ना बगलिया? हाँ, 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 वहीं खुला रहा होटल हमार। हाँ, तो काका ऐसा है कि भाई वही होटलवा में यहाँ 3-4 दिन हम भटूरा खाए के चला गए रहेन। अब देखो वह टाइम पे तो पैसा नाई रहा, हाँ, हाँ। लेकिन हम सोचा भाई कि ईमानदारी से पैसा होइगा है तो अब जाए के काका के दे दी। अब होटल बंद होइगा है, भूख लागे तो हम कहेन बिस्कुट खाए ली एक ठू। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। तोहरा ही जैसन ईमानदार आदमी रहे तो ई देश के कल्याण होइ जा भैया। हमार होटल खाली उधारी से और ऐसे बेईमानन से बंद भय है। अब यह दुकान खोले हन, तीन चार मिला परका हैं, आए आए खात हैं भैया, और लिखा लिखा कापी भर दिए हैं। बहुत हमार जीव कचाई गए, लेकिन तोहरे घत इंसान अगर रहे ना तो दुकान कौनो बंद ना होए। ओ काका, अभी बात भाई तारीफ कइके हमें शर्मिंदा करत हो। देखो ऐसा है, बेईमानी अपने खून में नाई है, हम जीवन में केहू के बेईमानी नाई करा है। तो भाई 100 रुपया बाकी रहन तो हम कहेन काहे न दे आई। और एक बात और भैया, हाँ। हमरे एक दाना तनिक भर नहीं ख्याल रहा कि तू हमार 100 रुपया बाकी है। अच्छा, अरे कौनो बात ना है, नाई ख्याल रहा तूका तो हमें तो ख्याल रहा भाई, ख्याल यक में नहीं राखे रहा है तो काफी है। चलो, हाँ, ठीक है, अच्छा, ठीक है काका, हाँ, ठीक, हाँ, ठीक, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। यस इंसान चाही, मने देखो, का जनी कै साल के 100 रुपया रहा, बेचारा दई गवा। अब यह मेर के इंसान 1000-500 खाए के चला जाए तो का दिक्कत है? कुछ नहीं। ये टिल्लू 500, मजनू 1100 और बंसी 600। ये तीने मिला मिलके 2000 से ऊपर खाए हैं। ए काका, दे दे। का बड़बड़ात हो? अरे यह बकाया बाबू, बकाया। मजनू भाऊ, 1100 रुपया बकाया है तोहार। अरे तू 1100 के बात करत हो, हम 5000 अब दे दी कहो यार। अरे तो दे दे तो बाबू, माल नहीं है दुकानिया में, भर लीत भैया। अरे तो तू चमचमाए दियो, 5000 अब हम नगद दी से, लाओ पहले ठंडा पियाओ। 5000, आज तो पूरा दुकान भर दिया। ठीक है, रुका भैया, रुका। हाँ, तू दियो आज 500-500 का हरी हरी नोट दियो। लाओ, स्प्राइट लाओ। कौन ठंडा रही? स्प्राइट 20 वाला। अच्छा, अच्छा बाबू। ना, 10-10 वाला दियो, जौन हो जौन दियो। अच्छा, हले बाबू, स्प्राइट ना है, थम्स अप ले लो। पियो, पियो, जल्दी जल्दी पियो बाबू, हम हिसाब जोड़ ली। आओ, ऐसी भागियो। लाओ, 5000 के और बढ़ाए के सामान लिख ली। ये चिप्स दुई गत्ता और नमकीन दुई बोरा। हाँ, आज दबाए के माल लेके आई था। बड़ा डेंजर डकार आवत है चाचा। हाँ बाबू। मजा आई गया ठंडा पिए में। ना, ना, बहुत ठंड है, एकदम चिल्ड है, एकदम फुल। ऐसा है कि ये 5000 रुपया लाओ और हमहू चली मार्केट, माल वाल लेके आई। हाँ, तो लियो 5000 हो। हाँ, लाओ, लाओ दादा, जल्दी करो हो। का भैया? पैसवा ना आए है यार, और यार। ये सारे फिर बझाई दिए रे, कोनो दिमाग लगाओ। चाचा। हाँ। परसिया तो हम घरा भूल आएन। हाँ, घरा भूल आएन। ऐसा है कि एक जने ही खड़ा रहो और एक जने जाओ परसिया लेके आओ। हमें 5000 ही लागे, चाही तो चाही। अरे तो अब ऊ जाई तो हमरे घरा कैसे जान पाई? अरे चाचा, ए चाचा, हमरे अम्मा के तबीयत खराब है, जल्दी जाए के पड़ी। ऐसा है कि आज कौनो बहाना नहीं चल पाई, एक जने खड़ा रहो और एक जने 5000 तू ही जाके लेके अरे तो हमार देखो कितना लिख कर है, 1100, 1120 लिख लियो, हम काल दे देबे। साला फिर से सारे लागत है उधारे करिहें। अब ऐसन चीज ले लेते हैं कि ओका वापसो ना ले मिला। ऐसा है कि मोबाइल वोबाइल नहीं धरे हो बाबू? ना, मोबाइलिया ना है। कौनो चीज गिरव धई के जाओ और घरा से लेके आओ भैया, और हम ना जाने। अरे काका, यस भरोसा ना रह गया हमन पा। अरे भरोसा गए तेल, भरोसा करत करत तो हमार होटल बैठ गए। अब का चाहत हो, तोहरन पे भरोसा कई के हम इहो दुकनिया बैठा ली? ए काका, खाली 10 मिनट रुको, 10 मिनट में हमरे आवा जा। हाँ, जल्दी से लेके आओ, तुरंत लेके आओ। कौनो मेर के चापलूसी आज चले ना पाई, नहीं तो हम घरे आइब कापी की कलम लेके। ठीक है, ठीक है। हाँ। अरे पता नहीं कहाँ से दलिद्दर सारे 3 दिन से सुबह सुबह पनौती लगाए देत हैं। अरे कुअरी, ई मजनुआ और टिल्लुआ सारे जब आवत हैं, तब दिन हमार खराब हो जात है। काका नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। और भैया, का हाल चाल है? बहुत बढ़िया है काका, बहुत बढ़िया। अपने बताओ। और बहुत बढ़िया भैया, यह तोहरे ही बारे में सोचत रहन। दू ठो चीटर हैं सारे। अच्छा। दिन खराब कर देते हैं भैया। अबहीं बराबर दुकान नहीं खोले रहन और पहुँच गए सारे, 20 रुपए के उधार लेके भाग गए बाबू। अरे काका, सब होइहैं उधार लइ जाए वाले, पैसा न दइ जाए वाले। हलो, यह लो, 500 रुपया धरो, और ई 500 हम तोहार बाकी रहेन। हाँ, बाकी रहा? ई 500 कब बाकी रहा दादा? अरे बाबू, हमरे ना याद है हो। ना याद है? हाँ। वो ल्यो काका, तुमका कोनो बीमारी हुई गा है, हम्मे लागत है भूले वाला। अभी परसोइया राशन लेके गया हन, तो महन 500 रुपया बच नहीं गए रहा, तो हम कहा चली दइ आई भाई, पैसा आई गवा है तो। तो अब ऊ आपका पैसा हो, धइ लो का। अच्छा, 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 हो सकत है बाबू, शायद थोड़ा सुधिया कम है। हाँ, चलो असल बात उम्र होइ गई ना थोड़ा सा। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसा है कि अब 500 रुपया धइ लो और हमें जो है एक ठो और बिस्कुट दे दो। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, अच्छा। हलो। 10 वाला दिहो। हलो, 10 वाला, हलो। या लो, या लो, 10 अरे, रहे दो का, 10 धइ लो भैया। अरे नहीं, नहीं। तोहरे ईमानदारी अरे नहीं, हम वैसे नहीं खाबे, वैसे नहीं खाबे, बिना पैसा के नहीं खाबे हम। वाह रे भगवान। करी हमरे। ऐसे ऐसे इंसान बनाए हो कि इतना बड़ा, इतना बड़ा कि 500 हमरे फिरू नहीं होश रहा और बेचारा लाए के दई गवा। और हो देखो, 10 रुपया बिस्कुट दीथन, उहो ने खात है। वाह रे भले लोग, ऐसे ऐसे लोग परे हैं। और एक ठो मजनुआ टिल्लुआ हैं सारे, महालीचड़। अब दुई बाजी तो हो चुका है, बुढ़ऊ के पैसा दे चुके हन, यानी 500 और 100, 600, 600 रुपया इन्वेस्ट करे हन, 600 के 6000 तो कम से कम निकाले थे। चली थे, देखी थे दुकानी पे इनके के है। काका हैं तो दुकनिया। ए, काका नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया? ठीक है काका, अपने बताओ। बहुत बढ़िया, बहुत लंबा पर्चा लिहे हो, का बात है हो? ऐसा है काका ना कि हम सोचा भंडारा ठान दी, कुछ गरीब लोगन के लिए दान करे के चाहिए। नहीं, नहीं, बहुत बढ़िया सोचो तो भगवान तुम्हें कौनो चीज के कमियों ना दी भाई। भला इंसान के ऊपर वाला भाई अच्छे निगाह से देखत है। हाँ, हाँ, तो भाई ऐसा है काका ना कि सामान लिखो। अच्छा, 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 बताओ। हलो, पर्चा लो, पर्चा लो। अच्छा, अच्छा, अच्छा। ए भाई, पर्चा में तो बहुत सारा सामान लिखा है भैया। भाई, भंडारा ठाने हन तो सामान तो ढेरे रही। हाँ, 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 हाँ। और तेल, तेल 15 लीटर? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, मानी बड़ा भंडारा है। बहुत बड़ा है, पूरे इलाका के मनई अइहैं खाए। अच्छा, और अच्छा, अच्छा, अच्छा। 151 साधु बुलाया हन खाली। यह बात, यह बात। तब्बे भगवान तुहें कौनो चीज के कमी नाई दिए होई भैया। हाँ, हम हाँ। भले तोहार गाँव और घर और नाव नाई जानित है, लेकिन हम्मे तू एक नंबर का ईमानदार इंसान लागत हो। ओहो काका, अब नाव भाई, आदमी आदमी के पहचानत है, नाव से का मतलब है? नहीं, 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 सही है। हैं? तो ऐसन है बाबू हाँ। कि पर्चा हम बनाए दीथन, हाँ। माल हम निकाल के रेडी कर दीथन, हाँ। और तू 1 घंटा बाद आओ और ठेला ले आयो या दू ठो और आदमी बुला लाओ और पूरा माल निकरा रही, उठा के लेके चला चलो जाओ। ठीक है, आप ऐसा करो, हाँ। मलवा निकारो, अब मनई मनई का बला के लाइब, हम मोटरसाइकिलिया लेके आई थे, बस बांध के लेके चला जाबे। हाँ, मोटरसाइकिलियो पे लद जाए। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है भैया। मने पर्चवा पढ़ ली, हाँ। अरे पर्चा तू परेशान ना हो, पुरान पढ़ैया होई, चिंता ना करो। पूरा एक एक सामान देखो, बेसन लिखा है 10 किलो, है कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो ओके लिए तू बेफिकर रहो, ई अँखिया भर पुरान भय है, लेकिन पढ़े लिखे हमहू हन। तब ठीक है काका, और ठीक, का है? ठीक। आई थे हम, 1 घंटा में आई हाँ, थे। 1 घंटा में आई जाए। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है, ठीक है। ऐसे ऐसे भले लोग के पर्चा मिले भाई, तो एक महीना में आदमी राजा हो जाए। मने 15 से 20 हजार रुपए के पर्चा लेके आवा है। ये 18,220 रुपए के माल इनके निकल गए है। चलो ठीक है, इतना रुपया इकट्ठे मिलू जाई और कम से कम 10-15 हजार रुपया पुरान है, कुल के अबकी भर दीथन माल, एकदम दुकान पूरा कसो कस भर जाए, एको रैक ना खाली रही। हैं। चली देखी, बुढ़ऊ पैक कर चुके होइहैं, सामान ले निकरी हम घरे। बहुत होइ गवा यहाँ नौटंकी। हाँ, पैक तो देखात है मनो। भैया के सामान निकल गए, अब चिंता काका, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, आइ गए हो? हाँ, सामानवा निकरा? हाँ, हाँ, पूरा माल मिलाए के और गत्ता में पैक कर दिहन। बड़ा भारी गत्ता है भाई, एक आदमी और बुला लो तो उन्हें तीन आदमी मिलके उठा के तोहरे मोटरसाइकिल पे लाद दिया। जा, एक आदमी और का करे मिलई हो, हम हन नाई, हम उठाए लेबे, बस तनिक मदद करवाए दो अरे, खाली। बहुत वजन है भैया। अरे ठीक है, ठीक है, वजन है तो कौनो बात नाई है। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हई सुनो, हई लो पर्चा। हाँ। तो हिसाब देख लो। हाँ, हाँ, कई रुपया बना, रुपया बताओ। हिसाब देखो, तोहर 18,220 रुपया बना है। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है, कौनो बात ना, हाँ। पैसा मिली आपका, पैसा मिली। हाँ, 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 चलो, ठीक है, मोटरसाइकिल लाए के और लगाए दो वहीं, और माल तोहार लदाए दी, अब 18,220 रुपया हमें दे दो। मोटरसाइकिल वही खड़ी ही, हाँ, बस आप पकड़वाओ, चलो। ले चल के सामान लदाओ। चलो, चलो, और काका चलो। सुनो, हाँ। ऐसा है, पैसा तो हम ले, मोटरसाइकिल के चक्कर में परसा ही घरे भुलाए गेन। अरे ठीक है, कौनो बात ना है, हमें तो ईमानदार आदमी लागत हो। ऐसन है कि आप सामान जाके उतारो और वहर से चट से पैसा उठा के लाके हमें दे दो, बात खत्म। नहीं काका, ऐसा है, सामान कहूँ भाग न जाई और हम जाए घर से भाई पैसा लाके दे देइत है। नहीं भैया, अरे हमें तुम्हें पूरा तोहरे भरोसा है, तू सामान लेके जाओ, का करे दोहर कम करबो? अब यहर से छुच्छे जाबो और वहर से पैसा लेबो, फिर सामान लदबो, फिर ले जाबो, तो तीन तीन चार चार चक्कर हो जाई। एक काम करो, सामान लादो और एका उतार के पैसा लेके चट से चलाओ। ए काका, लेकिन हमार जीव गंवारा नाई देत है कि बिना पैसा दिए आपसे हम सामान लेके चला जाए। ईमानदार आदमी ऐसे हुए थे, हम तुम्हें पहले ही नजर में पहचान गए रहन। तू सामान उठाओ और लदाओ और जाओ, और पैसा पानी दाना पी के आराम से अस्थिल होई के आयो। तू चिंता बिल्कुल ना करो, उठाओ माल। अब भाई जिद करत हो तब लई जाए के पड़ी। हाँ, उठाओ, हाँ। उठाओ, तनिक वजन है। बहुत वजन होइगा है काका। ये हम कहन नहीं रहन, एक मनई बलाई लो। अच्छा, चलो। ए, अब कौनो मनई देखी थे। हैं। बा, देखाता ही नहीं है, ऐसा करो। हैं। आओ, आओ, बाहरवा आओ, आप बाहरवा आओ। देखो, संभारो। हाँ, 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 हाँ। चलो। अरे, बड़ा मजबूत होइ गया, बिंदास जाओ और 1 घंटा पानी दाना पी के भाई, घाम है, अस्थिल होई के तब आयो, ज्यादा जीव ना दिहो यही ठीक है, ठीक है काका, ठीक है, ठीक है, बात सही कहो। अच्छा। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, काम होइ गए, निकलित है। अब मुरारी लाल का तू बुढ़ऊ जीवन में न पकड़ पइहो। का बात है, आखिर 10 मिनट कहि के 2 घंटा होइ गए, अबहीं तक नहीं देखाना है। हमरे तो अब तनिक तनिक टेंशन काहेन काहे हुए लागा? पता नहीं कहाँ रहि गए, मने 2-2, 3-3 घंटा होइ जात है। कहिस हम पहुँचते माल उतार के लाए के चट से दे जाब, का करे लागा? कोई दिमाग नहीं काम करत है। हो सकत है भाई, काम काज के घर हुए, बाझी गए हुए। चलो ठीक है, बैठी थन, अगुअरी थन। पता नहीं कहाँ रहि गए। अगर आए जात, समय से दे देत पैसा, तो हम मार्केट में जाए के सामानवे ले आइत। का जनी कहाँ रहि गए भाई। और देखे में तो ईमानदार आदमी लागत है, लेकिन तनिक तनिक हमहू के हुअत है शक, जैसे कि न हम ओकर नाव जानी, न ओकर गाँव जानी, खाली चेहरा से भर पहचानित है। लेकिन आदमी हमें बड़ा ईमानदार लागल रहा। लइके आई, लेट चपेट तो लइबे करी। ए मजनू बाबू, ककवा का आज कुछ पैसा कौड़ी दे दियो यार, नहीं अरे फिर कुछ का, पूरा दे दी थे यार। हाँ, आज कुछ दे दियो। ए काका। आई गए का? ए सारे, ई तो बेईमानवे का जनी कहाँ से फिर आई गए। का बात है बाबू? अरे कुछ खवाए दियो। अरे खवाए तो देबे, लेकिन वही दिना कहे कि हम लइका आए थे पैसवा, काहे ने आखिर लइका आए बाबू? अरे धान निराय जा रहा बप्पा हमार, मार के कनपटिया पहिन भगा दिन खेते, तब का करी बताओ? तोहरे धान, गेहूं और चाउर के हम ठीका लिए हैं। अरे तू गरमाओ ना। खायो। यह लियो पान, यह दे। हाँ, यह 1100 रुपया। हाँ। और 20 और लाओ। हलो, 10। 10 और लाओ। अरे काका, 10 रुपया खर्ची, वह 1110 पाई गयो, अतना शुभ पैसा पाए हो, 10 रहाई दो, रिश्तेदरिया तो जुड़ा रहा है हमार तहार। हाँ, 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 ठीक है, ठीक है, 10 रुपया हम लिख दी थन। हाँ। और तोहार खाता तौने खुला रहा है। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। आ काका, ई दुकनिया तोहर खाली खाली काहे लागत है हो? ओहो, अब तोहरन से का मतलब है? ऐसा है कि 1110 में बाकी रहे, ऐसे सभे खाए खाए गए हैं, यही लिए खाली लागत है। और एक बात और। हाँ। एक ठो भला आदमी अपने इलाका में आए है कहूँ से, और उ 18,000 के भंडारा के सामान लिखाइस रहा, और लइके लदाए के गए है। अब पैसा लइके आई और तोहरहुन का पैसा मिल गए है, ओके बाद माल लाए के हम भराइब। अरे मजनुआ, हाँ? यहू दुनिया में भला आदमी है रे। कौन रहा काका, जानत वानत हो का? अरे भैया, मोट ताज आदमी रहा, हमार 2-3 साल का बकाया कटा गया है, हमरे यादो नहीं रहा, और दू दू चक्कर भैया अपने पूरा ईमानदारी से हमार बकाया दिहिस। ए काका, हे। हाँ। कहूँ टोपी तो ना लगाए रहा? हाँ, लाल लाल टोपी लगा रहा, लाल लाल टोपी लगा रहा, और थोड़ा सा मोटा ताजा तंदुरुस्त, और लाल लाल मोटरसाइकिल पे लइ गए। गयो, गयो काका, अब शटर बंद करो, बंद करो दुकान, लइ गए उ, अब दिखाई नाहीं पड़ी। अरे उ चोर है, चोर, 10-5 दे के पहले लुभावत है, बाद में उल्लू बनावत है। हाँ? चोर है? अरे सही कहा था बाबू। अरे हमरे मामा दुकान खोले रहे और वह सार गए और लुभाए लुभाए पहले 1500 दी, फिर 500, ऐसे ऐसे कही तोहार उधार बाकी रहेन, तू नाई जनते हो। हाँ। ऐसे ऐसे कही के और 28,000 का पूंगी बजा के चला गया। चला गया। हमार मामा रोवत है। हाँ? अरे बाप, सही कहा था बाबू। अरे हाँ काका, हाँ, जैसे होटलवा बंद किए रहे वैसे इहो बंद करो अब। हाय रे दादा, ई तो ए पे भरोसा कई के हम बहुत बड़ी गलती कर डारन भैया। पूरा दुकान के भर्ती साफ कइ दिस, अब तो हम बर्बाद होइ गएन भैया। भलाई और ईमानदारी के जमाना नाई रहि गया दादा।